कौने कुछ देखाता नाई बाटे। आज चली काम धाम कइले यार, बैठे कुछ बा नाई। चली आज कम से कम खेतवा उतवा देखे आई, खेतवा उतवा ठीक ठाक बा। चली फरसवा उरसवा चेक कइले। फरसवा ठीक ठाक बा कि नाई हो, इते हिलत बा। ठोक ले काम चलबई करी, चली देखे आई। चला हो सुनी। हमरे राजा जी दिन में ना बोले कि रातिया में गोला छोड़े। क्यों रे? मने दादा होता एकदम पगलई रहन का, उल्टे पुल्टे जी उठा कई देहे हैं ना। एक बीता इनकरे में ज्यादा दई देहे हैं, हमरे में कम देहे हैं। पेंडा अबकी पड़ावत रहे इनकर, अबकी पड़ाउबे नहीं करब। सारे के चल सही, अब गरमत बा, इनका हम बताए देत है। सही कह दिए खुद ही हम। टेंशन का लेत हन, ज्यादा बौरात हन, गरमत बने। अरे दादा, लंठई रहन, इनकरन एक हाथ चाप के बढ़ाई के दई देहन, पुनः पगलई रहन, अब हमहू के पागल बनवत हन। अपना त अमेरिका से शादी कइके लइके आई हन, का करबा, चाप के एक कढ़ैया खाए सोइहें, अपनो सोइहें, और हम्मे कहिहें जा गांड दर्रा। रुका, आज हम बराबर ही कह दिए। अपना ते कढ़ैया खाए के टांग फैलाए टाई से सोई होइहें। अब हाँ हम जाब खाना मांगे लागत कहिहें, आई माई रे भाव पिरियात हे पिरियात, अपना कहानी बताई देंगे। हम का करब भाई, हम चोंगे इस मुँह बनाई चला आई खेते में, का करब? गांड दर्रे के ही आराम से दर्र के फिर जब ना मांगब, खाना मांगब तो ना मिले भाई, तो का करे, ये करे के पड़े। चोंगे इस मुँह बनाई बनाई सोवा होइहें दुनू जने, का करब? आज चाप मेड़वाई धरिए बांध दे एक हाथ। ला, ला बुढ़ऊ से रहू। इनका यार देखा कौनो काम ना आया है, दिन भर उहे चाप मेड़ काट ले जाइए। उनको आज भैया से बताए, काट ले बचवा, काट ले। आज तू रहबे, आज हमइन से रहा। ससुर इनका खाए के ना आया, बस मेड़वे चाप दे रहे। हाँ भाई, ये साइकिल को उठा, इनका काम ना आया। पूछा था। और वहाँ कुल मेड़ खन लइ जात बा, इनका पता था ना आइए। का जानी कहाँ रोज सजा रहत हैं यार। आ गइल महंगाई के जमाना, बलम तनी ढंग से कमाना। जवान साइकिल बुढ़ऊ दे देहे बाटेन, मेहरारुओ बेगर नाथी पगहक बे, साइकिलियो बेगर नाथी पगहक बे। चलावत चलावत ससुर जीव भी आ गया। लइ चलत है, एका बुजरी के आपस कर दिए। कह दिए, अब हमें स्प्लेंडर पे आए। आज हम चलावत, आज बताई, एकर हमें आदत दोनों साथ के। ए भैया! हाँ हो? ये का करत है, देखा मेड़ काटे जात कुल? ए भैया, रे धीरे से बोला करा, जानत है, हार्ट के मरीज यही, कौनो दिन हार्ट आ गया, मर मुर गया। धीमे बोलत है, कहत है, आज उन चंगरिये बा ना, तो मेड़वा एकदम काट के अपने में बांध देत बा। का करत है तू देख में? ए, इनका लड़कवा? अरे, हुआ यहाँ पटीदरवा अपन। चला, अगर मेड़वा काटे होई तो इनका चाप दे मरा है। हाँ, चला, आगे तू जा, आगे संग। सोझे न माने। ए भैया, हाँ? रुका, हम डेढ़ हत्था ले ली, तब चल। डेढ़ हत्था लेके आवा, हम चलते आज हैं। उनका मारम, हाँ। ओकरे बाद तू ही झांकत रहे। ठीक, ठीक बा। हमें डुकुरा है, तू सुलझावत रह, हम झांकत है, इशारा करा, दौड़ का आई हम। ठीक बा। पता ना कहाँ रही सरवा भाई, अउबे नहीं आई, कहे डेढ़ हत्था लेके चली जल्दी से। ए भैया, आइए, देखते हैं डेढ़ हत्था ही ठीक ये है। सब है डेढ़ हत्था पाया, जब रवान ले होते रहिए, एक गोजी मर जात। मार दे तो केस होए। भल भाई केस हो, वकील, जज से पहचान बा, काम हो जाए। ना, ये सब मार दे, देखत रहा, तू मार दे, खत्म हो जाइए, आप देखत तू खाली से आरत है। तब हम चलते हैं, इस खड़ा हो झांकत रहा। जबर बैठे आए। हम चलते हैं, इस खड़ा हो झांकत रहा, हम बहुत डराई थे। चलो ठीक, पहुँचे था, मोड़वे मार हम लग के, हाँ, खत्म हो जाए जौने। हाँ? पहचान के बाना? हाँ, कुल का काम टेंशन है। ना, बात खत्म कर दियो। क्या ठीक, चला आवत है। इशारा तुरंत की पहुँचे अब हम अच्छे से। खड़ा रहा, ओकरे बाद तू देखत रहे। हाँ। बहुत डराई थे। अरे डराए जिन पहुँचे थे, मन हाथ से मार तुरंत ही आया। ठीक बा। चलता ही हम। हाँ, ठीक। ये सरवा यार हो, तो बड़ा हैवी हो, खाए पी खूब देह हो बनाए दिखत है। हम तो सरवा कमजोर रही, कैसे जीत पाउब, वहाँ ही पटक के लागे मारे। हाँ, छोटके भाई के देह हो तो सही रहा, अब हम आरे लागे, ओका हम आवाज दे, पता ना उ आए कि नहीं आए। का भाई चाप के मारू डुआरे हमार को लड़के का करी। चला अब तो निकली इनके हई सारे तब लड़ाई करब। अरे हे, मेरा वो कुछ चापे जाता है एकदम। हो, का भा? जहाँ मेड़ बा वहीं रहे, ना हम चापब ना, मरा जाबे। हाँ, ये दादा यार, लंठरन तोहरन ज्यादा दे रहे। देखे सिरे गांड मरावे जाए तो हऊ गांड मरावे जाए, मेड़ ही रहे। ये देखा, ज्यादा रोबा जिन, ना मूड हमार खराब जिन कराई है। तोहरे में दादा ज्यादा बनवाई दे रहे हैं। ज्यादा बनवाई दे रहे हैं, ओसे ना मतलब, जोन बांधे हैं, एकदम फिक्स बा, मेड़ ही रहे। अरे यार, हमें हमरे खाए काटत ना आई। ठीक नहीं है तो ओसे मतलब ना, ज्यादा से भर से भर जिन बोलो ना, तो बहुत सवाल लेब कुल हम। कौ चल लेबा? कौ चल लेब? हाँ, कौ चल लेब? अरे, मैं चल लेब। ए, बोला यार, ना ही तब हम तोहका चाप दे दी, मरी जात। ये देखा, ज्यादा जिन बोला आई है यार। नहीं, ज्यादा जिन बोला, मेड़ ही रहे। ना, अब मैं चापा भी फरसों के मर गया बात। अच्छा, रुक जा, 2 मिनट, बतावत ही, घबरा जिन। ज्यादा रोबान चला जात ही, पता ना हुआ है कि देख ली पहले बात में आए। अरे वाह, उ तो ना, तब लोग ससुर बेन हथा दिखावत है ना, वहाँ ये अकेले मार दे, का झगड़ा करी ऐसे, अब हम समझ में ना आई आवत। ए, भिड़ता ना बाटी यार, टेंशन जिन ला भाई, तो मारा लगा रहा। आओ सारे, आओ मरबे, आओ, आओ सारे मरबे, आओ। ये देखा, ज्यादा जिन बोला ना, तो ये फरसों कहीं चाप दे, मर जाबे। समझ, छोड़ के ना, तोरे गाड़ी में डाल दे। मरबे, मरबे, हाँ। मरबे, हाँ। मरबे तू। हाँ। मरबे, मरबे। ये भैया बोलावत है, चली सारे काम मार दे, भाग। भैया, आज मार दे, सरऊ खत्म हो गया। आज सारा मुँह दे, ये छाला से सारा। देखा सरऊ। मेड़ बनबा, मेड़ बनबा। ओ, बढ़िया मारत बा। कहाँ वाला बढ़िया मारते कहाँ में? सरऊ तो कहीं मेरे मार। मेड़ बनबा, मार, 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 चित्रा, मार। यार, कितना कहीं ते मारे रे? हथवा के मारे। अरे सारे तोर हाथ है हथौड़ा है रे। हथौड़ा समझा। का मेरे वहाँ चक बाने जाता है? अरे यार दादा, लंठ रहा है। हम ये एका बान्हत हन, खेत बा मेड़े के, और बान्हत हन वहीं। अरे यार, हमरे खाए खातिर आटा ना, तू सब और हाँ, हमरे में से ले लेबा। ए, हम अपने हक के लेत है यार। तू अपन हक के लेत है, हम अपन मुंह के लेत है। दे यार, आई है। हम अपने हक के लेत है। हम अपने हक के लेत है। छे ज्यादा जिन बोला है, तू मनई से करे है, रुका, हम गलत है, निकल रे, निकल कुल मिले। आइए, आइए, वो तो पहुंचे ही है। आज चाप बेसे मारा ही जाते हैं। ए रे, हे, बेचारे हट्टा कट्टा बना चुना है, जो आगे जो ना है, हमें चाप ही मत जाता रहो। तो चिंता जिन कर, एक जाए मारा, हाँ, पूरा चला। मुंह से खून फेंक दे। पिछुआ साथ ही थामा सर, चापा मारा ही हाँ, चल। चल। बस पहुँच गए, का हुआ है? का हुआ है? का तू मुँह चोंगा से बनवत रहा, बलाए रहा तब? अरे बलाए रहे यार, मुड़वा में हमरे हच हच मारत रहा, त हम कहे छोड़ावे बदे हम बलाए लिहे। वो तो मैं चार नहीं भचा अरे यार, मनई तोहार कुल गजब सेट रहना है, उखियम कहाँ बैठे? का सेट कुल करे रहे? बोलता ना, छोड़ावे बदे आ रही है ना, बोलता ना। इनका हम जानवर हम देखे, तुझसे भिड़े रहा, आलू गोड़त रहे, हम दौड़नता। देखा चोंगा इसमें बनाए हैं, कहा था हम चिन्हबे नहीं आए, कहते हरी पकड़ कर कर देबो, पूरा कर। चला यार। अरे गर्मी गर्मा माहौल बबे बोला दिन। ठीक बोला, बोला ना, सारे तो मेरी ना चाप देंगे, लोग जाते हैं, चाप दे ही मरा जा सही है। एक काम कर, चला सुलह कर लिया हाँ, जाए। चला। ए, ये खड़ा रहा तू। कहो। तो तू लंबे से बात कर, मार मरा जैसे कुछ होए ना। हाँ। एक काम करा, वो दो आदमी तू बुला लिया, मैं ये बुला ले, इन हमची खमचा हो जाए। हाँ, और का? काम करा, गाँव के मुखिया बुलाए लेत है, जितना तोहरे में बढ़त होए, जितना इनकरे में बढ़त होए, हाँ। नाक बराबर कर देंगे। ये कहीं ना आवा। हाँ, ये और कहीं ना आवा खड़े खड़े तुरंत। पता चल जाए, दूध दूध हो जाए, पानी पानी। और का? हाँ, फैसला हो जाए। तो झूठे चापी चापा के है, ले, मार लेता है कुल। अब्बा मुखिया बुलावा तो बीचे बीच में उतर जाए। ठीक, अब्बा बुलावा। हाँ, हाँ, जा बुला लिया मुखिया के। जल्दी से बुला के लेके आवा। जो गरम बा, का ये चाप दे मारा जाए, जा बुला लिया, जा। ठीक बाटे यो, रुका रहा, जाते बुला के लेके आई। ठीक है, दोनों जने जा बुला, हमारे से का, हमसे का करे जा। हाँ। मुखिया बुला के मुखिया बुला के ले आओ, ठीक, फैसला हो चला। हम मुखिया बहुत खोखत होखत है। का भव हो? खटियवा कूदत बस खोखत है। लागत बीमार है का? चला हाँ, मार होई बाटे, देखत है, ये हमरे बान्हत है। चला। चला। अरे बहुत मार और कैले हैं ने। हाँ, मार के दे, चला लगा देत है। चला, चला, चला आवा। अरे सरपंच बहुत एन मार और कैले रहे। सरपंच जवन हाउ उड़निए दुपट्टवा मारे है ने, हमरे बहुत मार उड़निए। सरपंच देखा हाउ कोई एनकर मेड़ हाउ, यही एनकर हाउ। अच्छा सरपंच बतावा, मेड़ी है, दादा मारा रहन, मेड़ी बांधे रहन, वह का करत मेड़ बांधत है? अरे सरपंच, पहले गलत का है, गलत है नहीं? पहले पुरानी लंड रहन, हमरे ज्यादा बनवाई दे रहे हैं। अरे, जहाँ तक नापे के बाद आए, वहाँ जब बांध लो। हाँ, नहीं, नपवा हाँ। भाई, नपवा दे, बराबर कर दे। हाँ, जहाँ हमारा आवा, यहीं बनवा दे मेरे। बनवावा। ले जाओ डोरी हो। ले जाओ डोरी। चला डोरी लिया नापा। ले मुखिया, डोरी का। चला ले, चला ले नापा। पहले मारे नापा। हाँ, हाँ, इधर से नापा। चलो। नापा इधर। सरपंच, ई काम आरी से नाप दे। आरी से नापा, आरी से नापा था, चला। लगावा। कहो, आरी से नापे कि मेड़े से नापे, बतावत है तनी। अरे, कहा था मेड़वे से नापा राजू। वो तो मेड़वे से कहा थे। हाँ। आरी मतलब सोचते हैं दूसरा आरी। पकड़ा। पकड़ा डोरी। टाइट करा हो, टाइट करा एकदम। टाइट बा। और रच टाइट करा यार। अरे, अब कितना टाइट? पकड़ा हो। टाइट कर दीजिए थे। टाइट बा। कहो सरपंच, ये का डोरी दे दिए है, बाहर यार, बाहर अपने मिलिया बलिया के तब। तो दूसर के पकड़े भाई ये। का करी? एक काम करे सरपंच, तू ही पकड़ लेता है ना। चलो, हमारे पकड़ ले है, चलो। ले तो, ले। ले, हटिन जात है। चलो। मैं क्या? नहीं बे, दूसरा नाम ले चलो। चल, नापा। ये रहा ना? हाँ। पेड़ कह देता है ना, सोच करा। प्रधान, यार कैसे नापन है? यही हमारा ही वाले में निकल गया। काहे के? साला मुर्गा दारू बनवाओ। ठीक बता। वो मुखिया का तू सब भनभनात है यार? कुछ भनभनात ना है, ये डोरिये पकड़े रहन, कहत रहे, सोधे सोच काहे नपता? हैं? बोलता काहे न? अरे ठीक नापत है, ठीक नापत है, चलो। ये बात तो ठीक है भैया। सोच नापा? ठीक है। हाँ, सोच नापा तक सारे के। का यार, तुझे मार झगड़ा करे है, फैसला कर बगैर मार झगड़ा। पर मुखिया लेके चला यार आगे। ठीक बा मुखिया, सही एकदम। सरपंच, देखत हा कहाँ आवत बा? हाँ, एक मेड़े से एक हाथ एहर आवत बा। एक हाथ जतनो जोते हैं, अब तब देखा मार के बतावा, ये मेड़ बान्हत है, नहीं बतावा, ये कैसे चले काम? ये न चले, यही बा, ये सही मेड़। कम बा कि नहीं हाथ के? यार, एक हाथ कम बा। तब देखा सरपंच, देख ले कहाँ आवत बा। एक हाथ तहार कम होई, उनकर जतनो ही जोते रहे। कहाँ से भैया लागत, तुझे बाई के लागत, सोल मोल करवाइया है का हमार? तुम्हारे एक पर आवत तो उनके ऊपर गए। देखे, एक हाथ हमार जोतत रहे। इनकर जोते। कौनो फावे मेड़ बान्हत है, बतावा। हाँ। उल्टा ही। अरे भैया, तू सब लागत हमार सोड़िए धोवैया है का? तू सब एक कमरा ही नाप पक्की नाप। हाँ, ये गड़िया। अरे तो बस एक हाथ ले जा, जोता हमारी ये मेड़ पक्की कर दिया, बस बात खत्म। चलो, वो आते जो। उतने में चलो। संतोष कर दो। अरे यार, हम खुदाइन पागल रहे सरवा के। अरे बेचारा केकर हम एक हाथ खुदाइन चाप के जोतत रहे, सरवा के झूठा ही एकर मेड़ बान्हे लागे गड़बड़ाई गई ही में। न बान्हे होई तब सरपंच झूठे ही आए हम उठा हो गया चोर। चाहे सारे के ही राहे दे, जाए दे ही बान्हे, बनवाए दे, काम ओके रहे। अब ये आवा। का सरपंच? का फैसला? अबे नहीं पूछे। अरे ठीक बा सरपंच, यही बनवाई दे, ये भले बा, ये मेड़ भले बा। लड़के रहे, हम कहे बेचारे जा दे, एक हाथ जोतत बोवत, जोता ही बोवत। ठीक है, काम की। तब ठीक बा, ये भले बा। ये डांड, भैया, इनका डांड ये भले भैया। हाँ। ठीक बा। चला, तब एक हाथ संतोष कैले है। हाँ, चला, एक संतोष कैले, एक। जा बेचारे, चार ठो लड़के हैं, अपन करे खाए। अरे ठीक। खैर, जवन दादा रहन ना, हाँ। वो दुई आँख ना करी ही। हाँ, हाँ। हाँ, एक मनई यहाँ है, ओकर एक ही आँख करत। तब अभी मान लो, झगड़ा झंझट ना करे। तब हाँ, छोड़ दे। हाँ। पुरनिया के लागत दादा अरे, सही सही कहते हैं, गलत। एकदम फिटा फिट बा। हाँ, कुल काम फिट ही बा। फिट बा, रहे दा। हाँ। ठीक बा। ये मेड़ बा सही। हाँ, झगड़ा नहीं करत। हाँ। चला ठीक बा। चला घरे चला। मान गए ना? चला, हाँ, घरे, घरे, घरे चला, घरे चला, चला। ठीक। प्रधान देखा, तुम्हें मुर्गा दारू माने रहे, तू हमारे काम कराए दिए है, हम संगत मुर्गा दारू बनवाओ। ठीक। तुम्हें जात जात एक गाना सुनाई दी, क्या सुना, सुना, सुना। सुन बे? सुना। रतिया में देखले सपनवा में मोर सैया हेरइले मधुबनवा में। राधे राधे भाई लोग, कैसन लाग हमार वीडियो? अगर अच्छे लागो चैनल के लाइक सब्सक्राइब करो। जितने लोग चैनल पर नया हो वो तुरंत चैनल के सब्सक्राइब करें। और इसी के साथ कुछ कहे चाहते हैं आप सब? देखा भैया, हाथ जोड़ के विनती बा, देखा हमसे बहुत घमंड वाला आदमी नाई है। हाँ भाई। एकदम जान ले, दादा कहे रहन, जवन दम कट्टम नाई होत, उ दम एहमन बा। वाह, आप सब वाह, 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 क्या बात बोला, क्या बात। ये जो होता है, ये सबको झुका देता है। हाँ। इसलिए भाई, हमारा चैनल बहुत नम्रता से और दीनता से, आप प्यार से, आप मेरे भाई सब्सक्राइब करिए। इसके लिए हमारा एक शायरी है, उसे आप ध्यान से सुनिए। सुनाओ। अगर पसंद आ जाए तो भाई साहब उसे जरूर लाइक कर देना मेरे भाई। जरूर, जरूर करेंगे। पब्लिक, आप लोग के निवेदन है, लाइक करा करें, सब्सक्राइब करें चाहे जिन, लेकिन चैनल का लाइक जरूर कर दिया करें। भाई, हमारा कहना यही है, जो पानी में आग लगा दे उसे जवानी कहते हैं। अरे वाह, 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 वाह। और जो मोबाइल से सब्सक्राइब करता है उसे भाई कहते हैं। वाह, वाह। इसी के साथ हम अपने वाणी को विराम देंगे, फिर मिलेंगे किसी नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।